साहब, नमस्ते। नमस्कार। साहब, एक ठी समस्या रही है, आपका देखे, कौनो रास्ता हमें सूझत ना है ना। दरअसल बात हम करीत है कलेक्शन के काम। अच्छा। हाँ, एक ठी हमार किस्त फंसी है और एक महीना पूरा होइगा, नेट में झेलावत बा साहब। चला चलते एक बार हमारे साथे, जौन कहबो हम खर्चा पानी दे दिए भाई, हमार काम होइ जाए। और साहब ऊपर से गुस्सा पड़ा है एकदम से, कहा थे नौकरी निकाल देबे, तमाम प्रकार के। चार ठेकेदार हैं, कहाँ से खवाउब पियाउब साहब? चलिए, देख लेते हैं फिर। हाँ। पैसा काहे नहीं देता हो किस्त? साहब यहाँ हैं। क्यों भाई, किस्त काहे नहीं दे रहे हैं? आज पूरी हमें किस्त चाहिए, बाउंसिंग सहित। कानूनन अपराध है, किस्त नहीं दे रहे हैं आप, जेल में डाल दूंगा मैं। अरे भैया, पुलिस उलिस काहे लावे लागे भाई? हम व्यवस्था में लाग रहन, गेहूं बेचन साहब, हम लायक दीत बा भाई। नहीं, नहीं, ये सब है ना साहब, सीधी उंगली से घी निकारे वाले महके ना हुए। हम बताइत है, सिर्फ गरियावा नहीं इनके दुआरे, बस ये जवन जवन अल्ट्रानी गांठ है, इनका मोदी तक पहुँच बा भाई। नहीं, ऐसा कोई मैटर। देखिए, पैसा आ गया, पैसा लीजिए पहले आप। गिन लियो। हाँ, हाँ, एक किस्त है बाउंसिंग से, अकई कब मिले? अरे, अगले महीना ले लेना, अगले महीना दे देना इनको। ठीक बा साहब। चलिए। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हाँ साहब, बहुत बहुत धन्यवाद आपके। कै रुपया दे दी? अब देखिए, ज़्यादा क्या ही ले आपसे, ऐसा दे दीजिए जो हमें भी अच्छा लगे, आपको भी अच्छा लगे। नहीं, नहीं साहब, हमार काम होइगा, सबसे अच्छी यही बात है। और कुछ मुँह से बोल दियो, बे हम दी, और तुम्हें कम लागे, हमारे हिसाब से ज़्यादा दे दिया ना। फिर भी कुछ बोलो। चलिए, 11 कर दीजिए। रुपया? हजार। साहब, 5500 रुपया किस्त बा लेके आवा हन, तू 11,000 मांगत हो, कहाँ से दिए? से अच्छा थे, मैं यहू महीनों फंडिंग कइ दी। पैसा निकाल ले हो, बिना हेलमेट का चालान काटूं आपका। और बिना नोटिस गए हो उसके यहाँ घर पे। अच्छा, दी रहन, दी रहन साहब। गलती से करो, हमारे लियो साहब। ठीक, जाइए, कभी जरूरत पड़े फिर याद कीजिएगा।